पता बा सरवा, जहाँ जहाँ काम करत ही पैसा ही नाहीं मिलत है, रोक लेतन, केहू कहते नाच देब, केहू बिहान देब, त्योहारो में न दिखियान जात है। हे। का रे? का रे, का रे जिन करा, तोहका कहे रहे जाए के राखी लियावे के? अरे तो पैसवा मिले तब न लियाउब, त्योहारो 2 दिन रहत है। पैसवा के हम ठेका लिए बाटी त्योहार के का? हम आजे अपने भैया के राखी बान्हब, चला। तो का जाई डाका मारे केहू खिए? डाका मारा, चोरी करा, चाहे जाए कुछ भी करा, हमके लियाए के चला, हम ना जानित। आज जवन है घर है, भियान कहन पैसवा, भियान मिल जाए तब लिया चला। बिहान के इंतजार न करब, हम आज जाबे, जाना कि नहीं? सीधी सी बात बतावत है, अगर आज न लिया गया तो फिर जाने रहा। हियाँ त एक्को बतिये न सुनती। का करे बदे सुनी? तोहरे बहिनी आ जइहें, तब त ना कहबो बहिनी परऊ आऊ, तो तुरंत ही हाथ बढ़ाई लेबो, वैसे हमारो भाई इंतजार करता। चला जल्दी। हम कह दिए ना, कुछ नहीं, हमसे चिक चाक चुक कुछ नहीं। सीधा जा, पैसा सबेरवा तय चली, सबेरे ना, हम यही बेला जाबे, यही बेला जाबे। भगवान, आखिर आज है और भियाना हुआ है, 2 दिन रहत राखी। ओसे तोहसी का, हम आजे अपने भैया के हाथे पर राखी बांधे के बाटे। हम कह दिए ना आजे जा। तो भियान न बांध पाबू? नहीं, बिहान न बांध पाइब, हम आजे बांधब। का बताई जवन में है, जीव कच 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 कच। कच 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 हमसे जिन करा, नहीं तबे उठाई लेबे। फिर समझ में आ जाए, हमें आज के आज लिया चला, नहीं तोहार घरे में एंट्री नहीं है। अरे तो भियानो ते बांध सकत है ने। आज ही हम जाबे, हम आज जाबे, चाहे जौन हो जाए। उतरा, उतर बाकी नहीं। आ जाए, जा। जा राखी लेके आओ, हमें चले के बा, चाहे जैसे। हम जाते, जाते ही लेके आई थे। हाँ। घबरा लेके आया, नहीं तो मुँह तोहार लोढ़ा लाए कूचब। हाँ, लेके आवत है, घबरा जिन तू। जल्दी आया। देखा तो उन्हें 1 घंटा होइ गए बगैर, लेकिन अबे तक आए नहीं। चढ़ेबा का हमरे हाँ, हरिये चले। तो तू हरिये ना जाए पात रहे। लग्घा यस बस बड़ा होइ गया ना और कुछ नहीं। हाँ, रखी लिया या? पैसे वैसे ना मिले। पैसे कैसे ना मिले? तोहर व्यवहार इतना खराब होइ गया बा। अरे जब गए तो कहा था भैया ना बाटे, का करी, उनसे लड़ाई करी, लाठी गोजी चलाई। हम ना जानते, हम तोहका कहे रहे आज हम अपने नैहरे जाब, अपने भैया के राखी बांधब तो बांधब, आ जाई, हमें लिया के चला, चाहे जौन हो जाए, चाहे पहाड़ अच्छा, हमार कपार जिन खे, काम कर। कपार ना खाए कैसे? हाँ, जे तैयार होते हैं, हम साइकिल लेके यार चल, चल, जे तैयार। साइकिल से हम ना जाबे, हमार सहेली लोग आई हैं, बताओ उनकर आदमी फोर व्हीलर से केहू आवतन, केहू टू व्हीलर से आवतन, केहू हवाई जहाज से लैंड करे बाटिन। हमका तो माने साइकिल से साइकिल से ना जाबू, ना जाबे। देहन दू चकवा। काहे हमार भैया दइहे तबे कानो से तू चढ़बा? तोरे कमाई में धुआं फूटी बा, आग लगी बा, हाँ? तो माने हम तोहका भी दे, हम चार चक्का चली, कर्जा काट के तोहका चार चक्का ले आई। चाहे खुद बेचाई जा, हम चलबे चार चक्का से, चाहे दू चक्का से, पैसा लियो, राखी लियो, 1 किलो मिठाई लियो, तबे चलब, बस बात खत्म। तो तहीं सुबिया गए, दूसर मेहरारू तो हम तलाक दे देत। जे तैयार हम जाते केहू मांग सांग के ले जात गाड़ी से। तलाके के नाम लिया ना त खन के गाड़ देब तोहे, जाना कि नहीं? हमार बाप ऐसे तोरे लगे ना विदा करे बाटेन। दहेज लेते दाई मुँह बाहर हैं तब ना बोलेन हैं। आयन हमें तलाक दे। जवन मेहरारू बा दिन भे कच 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 जीव आते करे, पता न केकर गाड़ी मांगी है। ए भैया सुखाई। क्या हो? अरे आओ भैया रच के। का करे? एक गाड़ी तोहार चाहत रही। गाड़ी हम न देब, हम का कोई यार ससुराल मेहरारू एक राखी बांधे। अरे वही हम जवइये रहे, हम जाए तो भाई 1 घंटा में लौट ही आए। 1 घंटा से 2 घंटा ना हो के चाहिए। हाँ, ना होए, ना होए। कब ले आ जाबा? 1 घंटा, 1.5 घंटा जौन लग जाए, लौट के आवत है। के बजे ले? अब जवन समय लागे हुए। तेल ओल बाग नहीं आए में कुछ? तेल डराई दिए। अरे, वो तो तेल 500 डराई दिए। ठीक बा। तेल कम रहे तब जाने रहा। अरे ठीक बा, बचा के ले जा, ज्यादा कुदा जिन। नाही, नाही। कहाँ गई रे? चल जल्दी, 9 घंटा सस्ता ही है। सजत नहीं, हम कब्बे सज के तैयार है, जाना कि नहीं? चला, दूसरे गाड़ी एक तो मांग के लिया आयो ना हो, कत जाए बाटे। खरीद ला का, दूसरे के मांगत हा? कह दे तू दे दे पैसवा। दिहे है ना, अपने बहनिया का करे होता, हमरे भाई लाए, तब पता लागत। चला। चालू ना भे, पहले बैठ गए। रखी मिठाई ली है, हाँ? चलते हैं, ले लेब ना। देवलिया में भिड़ा देता, गिर जाबे कि नहीं? नहीं, गिरबू ना, टेंशन जिन ले। आराम से चला। चला, पकड़े रहा। पकड़े। बड़ा तेज घाम ह बाटे। तबे क्या है, संझा टाइम चला जुड़वा नहीं। जाए सूरज भगवान निगल लेता नहीं। रुका, काहे नहीं चढ़ाई देता है, घरा में तोड़वाइबे है। उतरा। पहुँच गए नैहरे, लबर लबर करे भागी जाते हैं। अब जैसे हमार कौनो चिंता ही नहीं आइने। भैया, ए भैया, हमें लागत पिछवारे हन का? के देखात ना हन का? ना, हमरे आँखी मोतियाबिंद भवा, एक मारी हमें ना देखात, तूहू चिल्लाई ले। भैया। भैया, लगाए जाए कायदे से। हाँ, खिंचात ना, लगाए जाए। आए ढकेलबा तब तो। पता न कौन बलाई बाला ता जाता ही नहीं बाटे। भैया, ए भैया, हम आ गए। अरे बहनिया आई गए। अरे, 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 अरे बहनी गिरा दी है। अरे नहीं, हम जान दीदी लग गई। अरे। लग ना बहनिया। अवर मोहा। अरे न जीजे भाई हैं। अरे बैठे, बैठे। अरे हम बैठे थे, बैठे थे। आओ बैठे, बैठे। हमार नाय हाथ गोड़ तोड़े बे। ना, बैठे, बैठे, तू शांत बैठे। आओ। यार, ये आवा। ठीक बाटे। आओ, नमस्ते। अरे, दीदी, का हाल बा? बस ठीक है भाई, ये हम कहे चली भाई, हमन के तनी राखी बांध दे का, तू ना निकुल का करत है? अरे बाबू बना रहे हमसे का घसी उसी बाल दे। बाबू लिए गेन माई का? हाँ, गए राखी बनवावे। अच्छा। अब समय ये उहे चलता है। राखी के लिए आई हो? राखी लिया है, मिठाई लिया है। कौन मिठाई आई बे बहनी? गुलाब जामुन। गुलाब जामुन। सारे बानर है, सारे सारा हुआ। देख बहनी, का कहा देने, देख। समझा लेन का। वो ना, जैसे उनके, अब समझते हैं कभी-कभी, जैसे जुबनी नहीं, जुबनी फिसल जात है, बस और कोनो दिक्कत बा नहीं। आपन जुबनिया जिन देखो। हम कब कुछ कहे, आपन जुबनिया जिन देखो। हमें बहनी बोला जिन। चुपाई रहा, बता देते। अच्छा, तू चुप रहा, भाई नहीं आए। भाई, ये समझावा तुम। एक सबेरे सबेरे कच, कच, कच। भाई बहन मिली ही साल भर बाद, बात ना करे दे। हाँ, वो जान ले भैया, हमें इतना के चाही नहीं कि तोके का बताई। कथा साहब बहनी? दो चक्कइया से आए हैं। कहाँ दो चक्कई खरीदन का? हाँ, खरीदेन है। 4-6 दिन भर खरीदेन है, खरीदेन है ना, खरीदा कि नहीं? हाँ, खरीदे। लागत मजे कमाई धमाई होई लगे इसमें। ठीक है, हाँ, महीने के 1 लाख रुपये कमाई थे। अरे, तो हम अपने काम में लगवा लेता नहीं। नहीं, तू जहाँ बाटे ठीक है, जाने? देख बहन, कहीं लगवाए हम के। लगवाई दे, ये लगवाई दे हो। झूठक्कड़ है, वैसे भाइयों झूठक्कड़ है। ए, इसका का बोलते हैं, का बोलते हैं? अरे, हम कुछ ना लगवाई दे, ये कहा था। ए बहनी, ए, चुप रह जाता। हम एक बात बताई। बोला। हमार बियाह पर हम मेहरारू खार दे दू बस। हार कहा थे? अरे, हमार तो बस मन कहत है कि मन टीका बनवाई दी। अब माई बाबू कितना करही कहो, कितना करही? तू ही बाटा, तू करबा ना, हार देबा, देबा कि ना देबा ना? हाँ, हाँ, देब ना। तो जवन जवन कहबी कुल देबै। हे मिठाई देख रे बा, मिठाई देख। अरे अब तोहन नहाए ले फटाफट, तब राखी बांधब। ऐसे मजा से बा, नहा नहीं देखा, बस खाली नहा देखा था। कोई बाल बाहर सुबेरवा ही नहात गए हम सुबह। नहीं, एक दाईं फिर से नहाए ले और ढंग से कपड़ा पहन ले। ए, ज्यादा लबर लबर जिन कर, बांध बूंद के चला। कहाँ आज जाए? ना जाबे। हाँ बहनी, आज रहे जाना, तुका जाए को जा, हम बताए देता है। आज ना जाब। आज लिया ये भी देख, कला फाने रहू। कला का फाने चला लिया, चला लिया के। बहनी आई, आवत हिन तो ना उतरा थिन। तोहरी ना नौटंकी ना करतीन। नौटंकी कितना करतीन? एक काम करे, तोरे बहनी घर आई, तू चला जा। हाँ, तो ना हो नहीं आओ। ये पहुँचौबो सुना ए भैया, हाँ। परसों आए रहे, रात रहे ना, आज सुबेरे बांध के चली गई ने। हाँ। तब का राजू अब तो आना है। अरे तो और कुल देखे बाटे, ये एक ही देखे चुप रह, चुप रह जा। माई हमार बाटी नाई गई नैहरे, माई यही है, पूड़ी कढ़ी सेमई बनई है, छनन बनन हो रजमा बहनी। अरे, ए, हाँ? बहनिया कब साहब पानी दान ले आई रे? अरे बहनी जा पानी लेके आओ। तो ना जल्दी से नहाए के आओ, राखी बनबे, बस हम कुछ ना। मिठाई बहनी ले आइन बे। ना जे पहले पानी लेके, पानी लेके पानी भर लेके आते हम। हाँ, पानी लेके आओ। हाँ। खाली ससुर मांगटी के ले ही। उनका जाइए तो बैठा रहो। अरे वो रही है, आज जाइए तो ऐसे साथ है। तो ऐसे बाजार भी आई जाइए, तो ऐसे घुमाइए टहरे, परेशान जिन हो। अरे तब तो ठीक है। बात देखता है बहनी, बतिया के चक्कर हमसे भुला, ये पानी ही ना लिया है। 1 घंटा में हम चला जा, बता देते। तो ओका चला खोज चलू ना, हम ही छोड़ दे। तो जाए वहीं चूल फूका। हम फूक ले। ठीक है। फूक ले, अनाहू नहीं आने जाओ। हाँ, देख भैया का कहत हैं। जिन आया नहीं, तोरे भरोसे ना बाटे। हाँ, राखे रहा ससुर। ज्यादा जिन बोला, ठीक बा? बोला आई है। हाँ, पानी पी ले, पानी। ला, ला, पानी पी ले। देखा, देख ले, देख ले बदमाशी। सही से दे, तोर जीजा है ना? तोरा जीजा है, रच का हम मजाक कैली है। मजाक करते हैं, का दिल से? हम सड़ुआई नहीं, सड़ुआई नहीं मजाक करी हैं। नाई है, बन गया ने। अरे ससुर जवन देख ले, देख लिए। ई का हो, तोरे समझ में नहीं आवता है? लाडे के सार है। ए, तो का करी, मुँह मुती ही? का बतावा, का करी? करवाई मुतवाई ले, का दिक्कत बाटे? मुतौबे। जनता नाई हमका। ए, अब पानी दे दे, गिलासवा मुँह में चाप पियास नाई लाग बाटे। जनता नाई कोनो मुँह में मुत देई। हट। देख दीदी, डांटत है। काहे डांटत हो? ये बहिनी, कब अंगूठी बनवाए ने? अरे, वो बनवाए ना, 2-4 दिन भा तबे बनवाए रहन, कहाँ तई नैहरे जाबे। ऐसे ऊपर से डांटत है नंदरोस बहुत, मतलब। ए बहिनी, ऐसे झुमका हमरे मेहरारू बनाए दे तो। तोरे मेहरारू क हार देब, इनके मेहरारू क झुमका देब, समझे? नाही, झुमका ना, हमरे मेहरारू क हार चाही की? बड़ा हम की बड़ा है? ए, झगड़ा जिन की बताए, बहिनी देख। एक काम करते, राखी बांधे आए है कि यहाँ पंचायत करे? ए, तोहन दुनो मिला काहे ना नहा लेते? नहाए बहिनी। फिर से न हो। अच्छा, खर्चोल देख, देख, खौरान नाई, देख। नहीं, नहाए, नहाए आओ तो सुबेरवा नहात के तब आऊ। एक मारी कहत रहे संझा कहीं चल, लेकिन तै नहीं चला, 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 ये राखी बांधे के देर होता है। माई बाबू कब तक आइए? वहीं बिहार। फोन लगा, फोन लगा, देख, घंटी। अच्छा, रुक, रुक, देखत है। अब बहिनी ठीक है ना? हाँ भैया, एकदम ठीक बाटे, बस एक दिक्कत बा कि लगत रहे हमार बहिनी आवत होए, गुलाब जामुन लेके आए, छेना लेके आए। हेलो? ना, अब की बार बस गुलाब जामुन। चुप रह, चुप रह। हाँ बाबू, का भावत है? एक बहिनिया आबे। ना हे बहिनिया रे, पूछत रही। का? बिहान हुए? चला ठीक बात, तो बहिनी के रोक लेते हम। ठीक, ठीक बा। हे परसिये घर में टांगे। ठीक बाबू। अब मिठाई निकाल के घर में धर दिए। जो, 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 जो टांग दे मिठाई, पचा के फूट जाए। पच के, हम कटाई में टांगे ना पच के। ना, ले जो घर में धइयो। देख बाबू भाई। बिहान है बहिनी। हाँ, तो हम कहाँ जाते हैं? बाबू से मिले के बाद जब कहते मिठाई ले जाए घर में धइयो। धइयो, धइयो। हाँ, तो उसी कहाते मिठाई ले जाए धइया में। धइया उतन रे। जाता है, बोला। सुनात ना एक दाई फ्रिज में धइ दिए। हम चलते निकाल खाए ले बैठ के। नहीं। बहुत मन कहता है। खाते का है, अपने से भी दवाई भी है। हाँ, ठीक है। तब कहा थे भैया? हाँ। गइये कहाँ बान्हे बाटे, मतलब, वो पूरा गइये घाम लागत रही, घर में बान्हे ही। चल, ठीक है। का बने तब साझे के? अबे जीजे पैसे वैसे देही तब आए ने। ए, जा, 1 किलो मुर्गा लेता आया और 1 किलो बकरा लेता आया। समझा? ना, वहाँ तक जीविए भाई बैठे। मुर्गा ले है, बकरा ले है। खाबा ना? माने हम लेबा त बड़का लेग पीस हत्ते बड़ा है। हम रुकब उकब ना, बात बताई साहब। जी रुका, लेकिन लेता हमार दोनों भाई खाई है ना, जा। हमसे कहिए से लखत रहे दीदी, यही तब खाए के मिले थे, बतावत हैं। अच्छा, त ई बताओ, चलबी कि नहीं चलबी? ना, हम ना जाबे। माने तैने जाबी? ना हम आने नहीं आऊ, इहो बता देते ही। तू का तोहर बाऊ वहीं आने। का बा बहिनी है? का भाई का तोर, ए, एक काम करा, घर में चला, इनका जाए, जा तू, जा। चल बहिनी, चला, घर में चला। जाया जिन, बताइ देत ही। कहाँ है जाया बहन? इनका हम आवा खाद फेंके के बाटे भी तू काम है क्या? चल घर। करवा दिए, हमार भाई लोग कितना मेहनत करत हैं। चल बहिनी, ए, तू उनका बैठाओ खटी पे। लिया के पानी नहीं दे दिए फिर से। बैठे। का बैठी? हाँ? का बैठी? और कौनो परेशानी वरेशानी ना भाई? उ जवन तोहार बहनिए बने, जान हमार सबेरे दिमाग खा डर, कच, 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 सोए उठी तब से, हमें लिया चला, हमें लिया चला। अरे तो राजू, चला, हमें राखी बनवावे। तू ना जानता राखी समय अब लिया चला जाए। अरे तो राजू, पैसा कौड़ी जेब में रहे के चाहे कि नहीं रहे के चाहे? कि अच्छा। गेहूं बखारी, गेहूं बेच दे। अच्छा ही बतावा। का बताई? तिलक फाने आए के कितना दिन फाइनल हो जात है? तो तिलक ना फाने ही बती तोहार सही है, लेकिन कुछ जेबो में रहे तबे तो अगवा मजा आवत है कि नहीं आए? अरे यार, अब ले कहा था 1 लाख रुपये महीने का, जब कहा जेबो में नहीं बाटे। अरे ओकर जनता ना है, ओकर खाली मुँह ही चलत है लबर लबर। लबर लबर मुँह चलत। हाँ। हमारे बहिनी बुराई जिन करा कर हमारे सामने, ठीक बा? तो जैसे तू आए, वैसे तोहार बहिनी हो। ए, जीजे, एक काम करते हैं। का? खाद फेंके के बाटे। हटा ना, चला। जाते हम घरे। ए, सुनो, सुनो। ए, चलता ना।